अरे दादा, ई लड़कवा तो टकल मुंड है, टकल मुंड। अरे बहिनी, अब ये हमार जौन है बहिन के बिटिया हो, इन्हें देख लो, कुछ बनावटी वनावटी नाई कई गया है, जसही तसही आपके सामने ही देख लियो अच्छे से। अचक्के में आई गई और जैसे रही वैसे तहरे सामने जौन है लायक खड़ी आई दिए हन। काउ नाम बाटे बिटिया तहार? पतरका त। ई मेहरवा हरामखोरवा हमरे वरियन ताकत है, कौने मेर टकलहवा। अभी हम काव करी, लाओ हमहू एका ताकित है टुकुर टुकुर। हाँ, तनिक ते हम्मे ताके, तनिक ते हम तोका ताकी। का रे सखी, अब बिटियावा तुहे पसंद है? अरे हाँ, हाँ, वैसे बिटिया में तो कोनो कमी नाई देखाते है। त सखी, त कमी देखाइबे नाई करी, इहो जान लियो। काहे से जब कमी हइये नाई है, त कहाँ से कमी देखाई जाई? अब लेकिन जेकरे में कमी बाटे, उ देखाते हैं हम्मे। अरे सखी, तू का कहती हयू? अरे सखी, तू का सुनत हयू? जौन तू कहत है, उहे सुनिते हैं। मूड़ी में बारी हइये नहीं इनके बेटवा के, अब्बे हचक के पैसा छड़वाइब। कुछ नहीं सखी, कुछ नहीं, तुहे कुछ नहीं कहिते हैं। अरे लड़को राम से तनी पूछ लियो कि लड़किया पसंद वसंद है कि नाही। हाँ सही कहे दखिनैया, लड़कवे तो मेन होबे करे। हे भैया, लड़किया तुहे पसंद है कि नाही? अरे ऐसे कैसे? पहिले लड़किया बतावे कि हम पसंद है कि नाही, तब ओकरे बादे में हम बताई। बताओ बिटिया, तुहार लड़कवा पसंद है कि नहीं? अरे हमारे जियरा तो कहत है कि पकड़ के टकलवा जौन है फोरे ढारी। अरे हाँ, हाँ, हमरे बहिन के एकदम लड़का पसंद बाटे। अब हमारे बहिनी थोड़ा ना ई मुँह से कही कि हमें लड़का पसंद बाटे, थोड़ा शरमात ही ना। तब का ई मेर का नाई है हमरे घर में कि जौन है खड़ा होके लड़का के मना कई दिया। संकार, संकार दई गए है हमरे घर में बहिने बिटिया के। का कहियो सनकार दिया है, सनकार देथियो अपने बहिन बिटिया के? हम कुछ समझेन नाई तहरे बतिया के। अरे अम्मा, संस्कार कहथिन वही लोग, संस्कार नहीं कह पावथिन तो सनकार कहत हिन। अच्छा, अच्छा, संस्कार कहत हिन, तबे हम कही दादा, इनके सब लागत है अपने बिटिया के सनकारत हिन। अरे नाही, नाही सखी, ऐसे थोड़ी न कही जात है। अब जौन बोल पावत हिन, जैसे बोल पावत हिन, तो वैसे कही देते हिन। हे सखी, जौन कुछ पूछे पछोरे को हो बिटियावा से, पूछ पछोरे लियो। इहे खड़ी ही बिटियावा। कै तक पढ़े हो बिटिया? कै तक बताई दी, कै तक पढ़े हन? जै तक पूछो तै तक बताई दी। वो देखो, मने हम जै तक बताइब तै तक तू बताइबो कि तू कै तक पढ़ी हो? जब तू हमार सास बन जाबो, तब जौने जौने सिखैबो, तौने तौने तो हम जाए टोला मोहल्ला में जाके बताइब, तब वही हिसाब से बताई दियो हम कै तक पढ़े हन। अरे वो तो बात के बात हो कि अम्मा तुहे काव सिखइहैं और तू काव जाके बतइबो। अभी जौन है प्रेजेंट टाइम के बताओ। जरपेंट के टाइम में हम इहे बतावत हई कि हम पढ़ी लिखी नाई हई। जरपेंट ना कहो ओका, ओका प्रेजेंट कही जाते हैं। हम नाई बोल पाइबे ओका, हम जरपेंटवे बोलब, काहे से उ बहुत कठिन बाटे। ए सखी, देखो, मने हमार बहिनिया इतना बोला तो पावत ही, नहीं बहुत जनी का तो बकुरे नहीं फूटत है। तब का, गुलाबी से गाल है, गुलाबी गुलाबी, कितना सुंदर लागत है, मन खुश हो जाई देखे का एकदम से। हाँ जीजी, सही कहत ही। और जौने दिन सेनुरा अनुरा लगाई, सड़िया वड़िया पहिनी, वही दिन तो सबके दिल खुश हो जाई। ए सहेली, जौन चीज पूछे पछोरे को, उ चीज बिटियावा से पूछे पछोरे लेओ। बाद में हमरे लगे फोन लगा के ना पूछे पछोरे। जौन चीज पूछे पछोरे को, यही लागे पूछे पछोरे लेओ। अच्छा, ये बताओ बिटिया, तहार जौन नाम है, उ पतरका काहे है? इतना बढ़िया जमाना चलत है, सबके नाम एकदम फैंसी फैंसी रहत है, और तहार नाम काहे पतरका है? हमरे घर में ऐसे ही चलत है, हमरे घर में सबके ऐसे नाम है। दीदी के नाम रहा मोटका, त हमारे नाम रहा पतरका। ए सखी, अब महतारी बाप रहिन पुराने जमाना के, त यही मेर नाम धराई दिहिन हमरे दुनो जनिन के। अब एमे हमरे दुनो जनिन के कौने गलती है, तू ही बताओ। अच्छा, कौनो बात नहीं, हमरे घरे अइहैं तो हम इनके दूसरा नाम, कौनो बढ़िया नीक फैंसी नाम धराई दियब। चलो बिटिया, ई बताओ, सिलाई कढ़ाई करे जानत हिउ कि नाही? हाँ सखी, हाँ, हमरे बहिन में कुल गुण बाटे। उ हमरे घटन नाय बाटी कि ओके कुछु नाय आवत हो, ओके कुल आवत है, कुल, कुल कई ढारत ही। काव काव सी लेत हिउ बिटिया? डोरियाहवा ब्लाउज, चोलकटिया ब्लाउज, फिर डमरुआ ब्लाउज, गगरिया ब्लाउज, फिर ओकरे बाद में जौन जौन मेर के ब्लाउज होता, कुल ब्लाउज सिल लीत है। बुसट उसट सी लेत हिउ? का कह दिहो बिचवा में? पहिले जब लेडीज के पूछे जात है, तो हम पहिले लेडीज के बताइब ना, काव काव सी लेत है, काव काव नाई। और जब लेडीज पूछत हिन, तो लेडीज के बताइब, जब जेंट्स के पूछे जाई, तब जेंट्स के बताइब। तू तो आजा से हमरे बेटवा के जौन है, इतना बोली बोलावती हू। तब का, हम पहिले पहिले सोच के बैठी हन, हम अपने मोटके जीजी घतना नाई रहबै, जौन की जीजा जौन है, इनके हड़कियाई लेथिन, दबाई लेथिन। हम तो बाऊ अपने मर्द क हड़कियाए रहबे, सिरिये से हड़कियाए रहबे, तबे तो आगे चल के हमारे बात सुनिहैं। भाई देखो, नून रोटी खाई लेबे, लेकिन ई चीज नाई देख पाइब कि हमरे लड़का के जौन है, हमारा पतोह हड़कियावे। अरे तो दुई रोटी खायो ना, दुई रोटी, दुई रोटी खाबो तो सही जाबो, एक्के रोटी खाबो तो कहाँ से सही पाइबो? छोड़ अम्मा, छोड़, ई कुल बात छोड़, फालतू के पचरा में ना फंसे। ते जनते तो है हमरे मूड़ी के बार जौन है झर गा है, केहू पूछत नाई है, अब इहो हाथ से चला जाई। हाँ रे, भुलाई गए रहन हम। हाँ, तो तनिक होश राखो। अच्छा ठीक है। ये जीजी, हमें तो लागत है कि ई रिश्तवा जौन है कटे जाई। चुप रहो, काहे हमें डरुआवत है? हाँ जीजी, दखिनहिया सही कहत ही। देखत नाहीं हो बुढ़िया कैसे अपने बेटउआ के कनवा में भरत ही, कहूँ सही में ना जौन है रिश्तवा कटे जावे। चुप रहो रे, तन्हरे दूनो मिले, तन्हरे तो अइसे बोलत हो जैसे हमरे हार्ट अटैक I जाई अब्बे। वहाँ कर तन्हरे दूनो मिले मुँहा। और बिटिया, तब का का सिया जानत हू? अरे दादा रे, अब जीव में जीव जाने आवा। हम तो सोचे रहन कि अब बुढ़िया यहाँ मुँहा करी तो इहे कही कि जौन है रिश्ता कैंसिल। हम तो इहे टेंशनान रहन। चलो बढ़िया है बाऊ, कुछ नहीं कैंसिल फैंसिल भय। अरे डोरीदार पेटीकोट सी लीत है, बेल्ट वाला पेटीकोट सी लीत है, इलास्टिक वाला पेटीकोट सी लीत है, कच्छा सी लेत है, इलास्टिक वाला कच्छा सी लेत है, कुल सी लेत है। पेटीकोट बहुत बढ़िया सीत है हम। उ कुल तो ठीक है, खाना पानी में काउ काउ बनावे जानत हियो? पहिले नाश्ता बताई कि खाना बताई? ए, ई तो हमही गड़बड़ाई दिहन। पहिले नाश्तवे बताओ, नाश्तवे। कुल बनाई लेथी सखी, कुल बनाई लेथी। जौन तहार खाए के मनी कुल बनाई ढारी। अरे दादा, दलिया छौकत ही त घर के पिछवा से छौकत ही त घर के बहरवा तक ओकर महकिया आई जात है। इतना बढ़िया खाना बनाई लेत ही। हाँ, और जब दलिया छौकत ही त छींकत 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 जान निकरे जावत है। खूब टेस्टी दाल बनावत ही, एकदम बढ़िया के। बताओ, बताओ, का का बनाई लेते हो? मैगी बनाई ली थे, पास्ता बनाई ली थे, मैकरोनी बनाई ली थे, चाउमीन बनाई ली थे, च्यवनप्राशो बनाई ली थे, भेली ओली पीस के एकदम बढ़िया के नीक के घर ही बनाई दे थे च्यवनप्राशवा। जब बियाह के आइब तहरे घरा, तब बनाई देब च्यवनप्राशवा, और एक एक चम्मच रोज तुहे चटाइब। और एक ठू और चीज बनाई लीत है। कौन चीज बनाई लेती हूँ दादा, हमहू के बताओ तनी। जब पखरवा पे जाइत है, त जौन भृंगराज के पेड़वा है, उहे पेड़वा जौन है, तोड़ के लाइत है, फिर ओका पीस के, छान के, काछ के, शीशी के बोतल में धई दीते हैं। हाँ, उहे तेल सुबह शाम लगावा, और जेके बार नाई रहत है मूड़ी में, उहे रोज सुबह संझा लगा, इतना करिया करिया बार I जाई, इतना करिया करिया कि का कही। अम्मा रे, तब तो चाहे एको रुपया के दहेज ना मिले, बियाहवा तो हमें यहीं करे के है। का भा सखी, तब हमार बहिनिया तुहे पसंद आई कि नहीं? हे सखी, अगर पसंद आई गए हो हमारे बहिनिया तो बताई दियो, नहीं पता नहीं कान कहे जाने परत है कि अब्बे हमार ब्लड प्रेशरवा हमसियाई जाई। चुप रहो दीदी, मने इनके 70 दाइन गर्ज करी तब बियाहवा करिहैं। मने हम इतना बढ़िया तेल लगाई, बनाइत है कि लगाई लेवा तब बार उग जाए बार। त तू कहे का चाहते कि हमरे मुड़ी में बरवे नाई है? अब जान तो उहे परत है कि मुड़िया में बरवे नाई है, जैसे तो लागत है कि चमगादड़ चाट लिए है या तो बचपने से एको बारे नाई है मुड़ी में। यही नाते से तोसे अम्मा कहत रहन कि जौन विगा पड़ा है उहे लाओ लगाई ली, लेकिन तै मना कइ दिहे। अरे तो हैटवा लगाई ले चाहत रहा ना, काहे नहीं लगाए रहे हैटवा? अरे तो अम्मा हम सोचेन कि हमरे मुड़िया में हैटवा लागे है और भुलाई गएन। अच्छा ठीक है, टेंशन ना ले, हमें जौन है बातचीत कई के ई रिश्तवा पक्का कई देते हैं। ठीक है अम्मा। अरे ऐसन कोनो बात नहीं बच्चा, बार बार नहीं झरा है लड़कवा के। अरे अम्मा झूठे ना बोल, नहीं अगर कहूँ बाद में पकड़ा गयो ना तो अनर्थ हो जाई, अनर्थ। चुप रहो, हम कही त है, उहे ला कही नहीं जाता है, भइल बियाह तो मोर करबो का, जब बियाहवा होइ जाई तो काव कहीं आए, आए का, काव कइले हैं। अरे ललकी, हमें तो लागत है कि दुनो जनी अपने में बातचीत कई के कैंसिल कई दे हैं। हाँ जीजी, हमहू कई ऐसे लागत है। अब देखो का होता है। अम्मा लड़किया से पूछे कि हम पसंद हन कि नाही। बिटिया, तुम्हें हमार बेटउआ पसंद है? पहिले वह बताइए, तब हम बताइब। हाँ, हमें पसंद है यू। हाँ, तो तुहू तो हमें पसंद हो। चलो दादा, लड़की लड़का एक दूसरे के पसंद कइ लिहिन, अब और का चाही? ये से बड़ी बात का हो सकत है? चलो तब यही खुशी में बिटिया एक ठो गाना सुनाई दियो। अरे अब गाना वाना तो नाई गाए आवत है, लेकिन एक दुई टोक गावे के सीख लिए रहीन झिनकू के बहुरिया से, जौन है कि आवत रहा उनके, वनही सीख लीन, कहत रहीन कि इहे गाय दिहे रहन तब पसंद आई गए रहन। तब का दुलहिन बहुरिया और का करे खत्ती रहते ने घर दुआरे में। चलो सुनाओ, गनवा सुनाओ। केसिया भी झार लेली, पहन लेली साड़ी, लाली लगाई लेली, रूपवा सवारी, एक हो ताके पिछवा से चुक राजा जी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी। अरे दादा, ई का भोजपुरी गावत है? हमें भोजपुरी तनको नाई नीक लागत, चाहे बियाह हो चाहे ना हो। अरे अरे भैया, ऐसा ना कहो। अरे भोजपुरी नाई पसंद है तो फिल्मी गाना, हिंदी गाना सुनाई देते हैं। हाँ, तब और का, फिल्मी हिंदी गाना ही सुन लियो, ऐसा ना कहो। हाँ, फिल्मी हिंदी गाना सुनाई दियो। और एक बैग भर के सोना हम लइके आए हन, और जौन है सुनाई दो गनवा, ओकरे बाद में तय तमाम होई जावे, फिर हम चली। ये पगलेटऊ टकलहाऊ मुचमंडऊ, तू जौन है भोजपुरी गाना लइके चलत हो, भोजपुरी गाना लइके सुनबो का? रड़ुआ रहबे का? अब ई कट जाई ना तो रह जाबो वैसे। हाँ अम्मा, सही कहत है, ई कुल के हम नाई ध्यान दियब। सुनाओ बिटिया, सुनाओ, सुनाओ गनवा। जब दिल ना लगे दिलदार।